गयू तू? मम्मी, कब्बे से चलत चलत हमार गोड़वा बहुत पिराए लाग। मम्मी, हमरे बहुत तेज भूख लागी बा, चली नाहीं पावती हन हम। अरे बिट्टी, चलत हई तोहरे नानी किहाँ, थोड़ी दूर और बाटे, अबे पहुँच जावा जाए। अबे तोहार मामी पानी दइहैं, खाना दइहैं, खाए लिहू। अबे हम तोहार गोड़ मीज देबे, और तू जल्दी जाए, सोइ जाए, तो तोहार गोड़ मिट जाए बिट्टी। चला थोड़ी दूर और चले बा, बस पहुँच गवा गवा। आय मम्मी, अब्बे मामी खाना हमका देइहैं खाए का? तब तो अब्बे हम खाए लेबे, पानी पी लेबे, अब्बे अघाए जाब, हमार गोड़ मीज देबू, हमार गोड़ मिट जाए। चला, ठीक बा, नानी के पहुँच जावा जाए, अब्बे नानी मिल जइहैं, मामी मिल जइहैं। हाँ बिट्टी, लेकिन रोवा ना, चुपाई मार लिया, नाहीं तब्बे देखिहैं तोहार नानी रोवती है, तो कहिहैं कि हमरे नतिनिया का मारत मारत लइके आवती है, तब्बे रोवती बिया। चुपाई मार लिया बिट्टी। ठीक बा मम्मी, हम चुपाई मार लिया था, रोउब ना अब। बहिनी, ससुरे में रहन है, हमार बूढ़ा बुढ़ऊ बहुत गति करत रहे बहिनी, काव करी। और हमार देवरान जवन है, वैसे वलरी रहे, बनाई दी त खाई लिए, कुछ करत नाय रहिन बहिनी, बहुत परेशान भयन, तब चली आवत है अपने नैहरे। बहिनी, हमार देवरनिया खाए लिए, अब ऐसे वलरी रहे, उठबई न करे, कुछ काम बूत करे, अब ओकर ननसेधू कमात रहिन बहिनी, पैसा दियत रहे। अब बूढ़ा बुढ़ऊ ओका कुछ कहे न, चाहे जेकरे घरे जाए बहिनी, वैसे बैठ के बतला करे, चाहे जबले बतलाए, ओका केहू बोलतई नाहीं रहिन। और जानी बहिनी, हमार देवर कमात रहे परदेस मा, और पैसा दे दिए, बूढ़ा बुढ़ऊ खुश रहे भाई। अब हम जाई बहिनी घासी का, गन्ना छोले जाई, गोबर बहाई, खेते के काम करे जाई, खाना बनाई, बर्तन माजी, सब खाए खाए बगल होइ जाए। और वही हम घरहू बहरहू करत करत बहिनी हम अकुलाए गयन है, हमका एकदम परेशान बुढ़िया बुढ़वा कई दीन। तो बहिनी चली जात है अपने नैहरे जात है, और हमार भौजी होइहैं, हमार माई होइहैं, हमार भौजी बनवत होइहैं, दुइ कौर खाए के पाउब, आराम से बैठी रहब, कौनो टहल कराए लेबै, सब खुश रहिहैं। हियाँ रात दिन करा करी टहल, कौनो गिनती न हुए, ऊपर से हमहिन के टर्र टर्र बुढ़िया बुढ़वा बोला करे, बहिनी भाग जात है नैहरे। अरे मोरी माई रे माई, ई तो हमार माई वाई हइये ना है घरा। माई, ए माई। का जनी के बहरवा बोलत बा, का जनी हमार बिटियावा जैसे बोलत बाय। माई, ए माई, हमरी जान हमार माई घर छोड़ के चली गई का? घर हइये ना, ना केहू। बहिनी ससुरे से भाग के आए नैहरे, कहेन चलत हई दुई कौर बना बनावा खाब, किंची आराम से रहबे। और हमरे माइन का नाई पता बा, का जनी कहाँ चली गए। माई, ए माई। आई बहिनी, जाई देखी हमरे बिटियावा खान केहू दुआरवा चिल्लात बा, कानी हमार बिटियावा त ना आए बाटे। अरे बहिनी, पैदर चली आवतिया। फोन केहे होतू तोहार भैया जाके लियाए लाए होते, पैदर हमरे नतिनियो घिरावत लइके आवतिया। अरे माई, अबहीं पहिले पानी वानी देतू पियती हमार बिटिया, खाना वाना देतू खात, भुखान बा बहुत तेज से। भिनसारहिन के निकरी होई माई, पैदर दोनों मिला आवत हयन कब्बई से। भिनसारेन से निकरेन घर से, और हमार बच्ची भुखाई गई बा। माई लाव खाना दे हमरे बिटिया का खाए पहिले, तब अब्बे पूछिसु काहे का आवत है, अब्बे कुल बताउब हम तहीं का काहे का आवत हयन, काहे नाई फोनवा किहन भैया के लगावे का। अरे बिटिया, जौन बैगिया मुड़वा पर लादे आवत यहाँ सबेरवा से थकी यहाँ, बैगिया भुइयाँ धरा, बैठा पानी वानी पिया पहिले। नानी नमस्ते। खुश रहा नातिन, खुश रहा। हमार नातिन केतना बड़ी के होइगे, हमार नातिन केतना नीक के बोलत है, केतना नीक लागत है बोली, हमका बहुत नीक लागे नातिनिया तोर बोली। ए दुलहिन, दुलहिन, निकरा ए, तोहार बड़की दीदी आए हैं, तोहार बहन आए बाटे, पानी वानी लावा दिया दुलहिन। मामी नमस्ते। हे, हमार बड़की दीदी आ गई। दीदी नमस्ते। हमार भइने आए हैं भाई, हमार भइने केतना बढ़िया नमस्ते किहिन, केतना बढ़िया बोली बा हमरे भइने के, केतना अच्छी बाटिन हमार भइने। अच्छा दीदी बैठा, हम लाई पनिया दी, तोहरे सब पानी पिया, तोहरे धई दी चाय पाकि जा, और चाय वाय लाई दी पिया। अरे भौजी पनिया लावा पी, पियास लाग बे, आज भिनसरहिन से पैदल चलत हई, भूख लाग बे हमरे सबके। भौजी रहे दे, चाहिए वही ना बनाओ, खाना वाना बनाए हो, तब पनिया लाओ दे दे, पी ली दुई घूंट, तब के खाना दे, खाना खाई, भूख बहुत तेज लाग बे, हमार बिटिया बहुत भूखान बे भौजी। मामी, हमरे बहुत तेज भूख लाग बा, हमका खाना दे दिया, हम खाना खाब तो पानी पीबे बाद में, खाना खाए के बाद पानी पीबे, हमरे बहुत तेज भूख लाग बा मामी। ठीक बा, का पानी वानी दी, खाना लाई दे दी, दोनों जनी खा, भुखानी आ जब खाना खा, पानी पिया का, पानी सानी लेके आई जाई, बिस्कुट आने खरीदे जाई, ओसे बढ़िया खाना बनावा। खाना दइ दी, पानी दइ दी, खाइ लिया खाना, पानी पी लिया। लिया बहिनी, तू खाना लिया और लाई दीदी दी। अरे दुलहिन नतिनिया गेदहरा या खाइ दिया। अरे बिटिया हमरे लावा पहिले पानी दिया, हाथ मुँह धोवे तो खाए वही लागे। अच्छा दीदी, लिया खाना लइ लिया, हम पनिया लावत है, धोइ लियो हथवा तो खायू। लिया दीदी, हथवा धोइ लिया, अब मुँह धोइ लिया तो खाना खा, हम बच्ची के पनिया लेके आवत है। हाँ लिया बहिनी, तुहू पनिया लिया, खाना खाइ लिया, पानी पिया, हाथ मुँह धोवा, और खटिया लाई बिछाई दी, वल्ली जा, आराम करा दोनों जनी। मामी बहुत बढ़िया सब्जी बनाए, बहुत नीक लागत बाटे भाई। हमार मम्मी तो इतना नीक कहियो बनावती ना रही सब्जी है। नम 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 नम। पूरा भौजी बहुत बढ़िया सब्जी बनाए, चटपटेदार बनी बा सब्जिया। अघाई गए न भौजी, हम तो खाए के बहुत मस्त सब्जी बनाए रही हूँ। बहिनी खाई लियो, खटिया बिछाए है, वल्ली जा, थकी यहाँ सोई जा जइहा, मिट जाए, गोड़ वोड़ पिरात होए। हमरे बहिनी के पैदा रहे लइके आवत यहाँ घिर्रावत, हमरे बहिनी के फोन नाई कइ पाइन ही कि इनके मामा जाते लियाए ले होते गाड़ी से। अरे बहिनी खायू, पानी पियू, किंची आराम करा। अरे बिट्टी, तोहरे घरे हाल चाल सब ठीक बा? बूढ़ा बुढ़ऊ सब ठीक है, देवरनिया औरनिया? अरे माई, हमरे घर का हाल चाल बहुत बेकार बा। जौने घर लइ जाए के हमार शादी कइ दी हो, हमार जिंदगी बर्बाद होइ गई बा माई, जब से हुआँ गए हैं। माई, हमार देवर परदेस कमाए गवा है, और ढेर ढेर पैसा कमाए के दिया थे, और बूढ़ा बुढ़ऊ पैसा रखा थी, और देवरनिया खाए के वैसे परी रहा था, कुछ करत वरत ही नाई माई, कुल हमहिन का करे के परा था। अरे माई, हमरे ससुरारी के दशा न पूछा, हमरे ससुरारी के दशा बहुत बेकार बा माई। हमार देवरनिया वैसे खाए के परी रहा था, कुछ करती नाई। अरे बिटिया, तो तोहार बुढ़िया बुढ़वा नाई कुछ कहतिन, वैसे खाए के देवरनिया तोहार परी रहा था तौ? अरे माई, कहतिन, उनके मनसेधू पैसा कमाई कमाई दियत बाटे, कमाई चाहे करे चाहे ना करे। अब तोहरे एक ठो गेदहरौ बाटे, आ तोहार मनसेधू यही घरहिन खेतिन में काम करत है, कहूँ एक्को पैसा कमात है यही नाई, तो तुहे घर के बहरे काम कुल करे इनका परे, करबू ना तो के करे? तो माई जाई हम गन्ना छोले, जाई घासी का कोयर काटी, गोबर फेंकी, खाना बनाई, बर्तन माजी, और हम इनका बूढ़ा बुढ़ऊ खेते से आवे, तो हम इनका बरबर बरबर टर्र टर्र करा करें, जौने पावे जौने कहा करें। हमारे जीवक दाई कमाई तो हम भागी आवत हैं। अरे बिटिया, तू घरहू करत रहू, बहरहू करत रहू, खेतवा में जात रहू करे, अउ खानवो बनावत रहू, गोबरहू फेंकत रहू, पाथत रहू, अउ बर्तनवो माजत धोत रहू, अउ तू इनका बोलत रही नी, तो दामाद जी कुछ नाहीं कहत रहे है बिटिया? तो जाने माई, 15 बीघा खेती करत रहे है, अउ मारे का सरसों हुए, मारे गेहूं हुए, मारे का धान हुए, गन्ना रहे, कुली बिकाए, कुली पैसा बूढ़ा धाई लिए। अउ कही कि जब खेतिया मा के करत हैं, कहूँ ना कमाए जात हैं, यही मा के थोड़ थाड़ पैसा इनके नावा जमा कइ दिया, एनहु गेद गेदहरा हैं, कहियो काम लागे एनहु का। तब बूढ़ा कहे कि तुहैं बहुत एका परपंच आवत है। जाने माई, ये कुल देखत देखत बोले तब एनहु कटकटाए लिए बूढ़ा बुढ़ऊ दोनों जने, कहे ससुर नहीं के तुहैं बहुत आवत है। अउ यही घर है त खेती में करबा ना, काव करबा, काव खाबा करबा ना तब। अरे बिटिया, देखे गा रहे है त ऐसा नाय लागत रहा, तब तो तुहैं बहुत मुसीबत परा बिटिया। जाने माई, रोज कच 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 कच, रोज कच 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 कच, बुढ़ऊ आवे तब टर्र टर्र करे, बूढ़ा आवे तब टर्र टर्र करे। अउ रातिन में हंसे गोहर्र मचाई दिए, देवरनिया को नावे न लिए, हमहिन क माई गोहरावा करे। फुरई बिटिया, फुरई तोहार देवरनिया वैसे परी रहत रही, तोहार बूढ़ा बोलत नाय रही नहीं। रोज वैसे दहकच्चर मचाए रहे, रोज दहकच्चर मचाए रहे। माई, हमका देखे हमार बूढ़ा एकदम बरी रहे, बरी रहे, सोझे बोलबे न करे। तब हमरे गुस्सा लाग, हम कहेन चल चमे ले चली, भाग चली तोरे नानी किया, हम भाग आएन माई। कुछ दिन यही रहब भौजी के साथे, भौजी के साथे मिलके काम करब। हम भौजी दोनों जनी मिलके कुल काम कर लेबे, कुछ दिन रहबे, तब के चमेली के पापा के बुला लेब, चली जाब परदेस माई, और वहीं हमार बूढ़ा बने बने हमरे देवरनी खवावे, मजा लिए। तब तौ बहुत बढ़िया सोचे बिटिया। आ एतरा दिन से जब तोहरेन जीव का लाग है, दुइनो परानी के जीव का, तब भले भागी आयु बहिनी। चला जौली का रह पायु अपने भौजी के साथे आपन रहियु, और दोनों जनी मिलके घरे खेते काम कइ लिया करियु, और दोनों जनी आराम से खायु पीयु, अल्लू बैठियु, आराम कियु, आराम रहे तोहरे देहियो का। हुआँ रात दिन काम करत रहू, वही में बोला करे, बरबरावा करे। चला भले भागी आयु बहिनी। ए अम्मा, ऐसे बतलावा करबू, दीदी का आराम करे दियबू। खाए पिए रहिन चार कवर, उनका आराम करे दिए के रहा, तो बाद में में बतलातिउ जब आपन उठतीन, किंची सुताई लेतीन, पैदर आए हैं एतरा दूर चली के। हमार भइने तो सोए गइन, थकी रहिन भाई, ये तो आराम से सोए गइन। और तू उनका सोवई न देबू, लइन न देबू, का वो आराम करिहैं? एक तो घरे कचाहिन रही ही और पैदर चल के आइन, गोड़ वोड़ पिरात हुए, और तू ओल्ले नाई देत यहाँ। अच्छा बहिनी, खाए वाए है, लिया आराम करा, जात हई हम खेते। जाई खेते ओते, वही मुरैला उरैला बहुत नुकसान करत है बहिनी, आवत है। यही दिन बहुत मुरैला लागत है। अच्छा भौजी, हम चलत हई वल्लभ, और जा तहूँ आराम कइ ले, अब्बे उठा जाए, दोनों जनी बर्तन वर्तन धोवा जाए, अब्बे दोनों जनी मिलके खाना वाना बनाए लिया जाए। अरे दीदी, हम तो खाना वाना बनाए, सब खावा का, हम तो वल्लिन रहेन। वल्ला तू आराम करा, अब्बे हम बर्तन वर्तन धोए लिया थई। दीदी थकी रही, सोई गईन, हमार भइनो सोई गईन। ननदा मुअर होई गई जीव के जंजाल, जीव के जंजाल मोरे जीव के बवाल। ननदा मुअर होई गई जीव के जंजाल। बहिनी हमार बूढ़ा रहत रहिन, और हम रहत रहन, बूढ़ऊ रहत रहे, हमारे मालिक रहत रहे, सब आने गने चारे जने रहत रहन, बढ़िया बढ़िया बनावत रहन, खात रहन। अब हमरे दीदी आइन यही, एक ठी गेदहरा उनके बाय, एक बोझ एनहू आइन फाट परिन, अब ढेर ढेर हमें खाना बनावे के परे बहिनी। का करी, अब बनौबे करब। अपने घरे रहिनी बेचारा हमार दीदी, बहुत विपत्ति परी हमरे दीदी के ऊपर। देखत हिउ बहिनी, हमार दीदी केतना थकी गई रहिन बेचारा, एतना दूर पैदर आइन, फोन नाय करिन, और थकी गइन। देखत या दुई कवर खाइन, पानी पीन, वल्लिन सोई गइन मारे थकक मारा। और जानिउ बहिनी, यनकै बूढ़ा बुढ़ऊ बहुत खतरनाक हइन, जान लिया। यनके जीव का हरदम लाग रहे, हमार दीदी जाए गन्ना छोले, हमार दीदी गोबर बहावे, हमार दीदी बर्तन माजे, हमार दीदी कपड़ा छांटे, सबके कोयर काटे, और खाना बनावे, हमार दीदी बर्तन माजे, तब इनके जीव का लाग रहत रहे। इनके बूढ़ा बुढ़ऊ बहुत खराब हइन बहिनी। तो बहिनी जानिउ, हमार बूढ़ा बुढ़ऊ बढ़िया हैं भाई, हम तो वसना करबे, हम तो अपने दीदी के बने बने खवाउबे, ढेर दिन रहबो न करिहें, हमार दीदी चली जइहें परदेस, और वहीं उनके बूढ़ा और बुढ़ऊ वहीं हम उनके देवरानी के बने बने खवावे, मजा लूटे खूब इनके बूढ़ा, अब खूब मजा लूटे। तो बहिनी बूढ़ा हमार चली गईन खेते, वहीं मुरैला उरैला हड़ावत हिन, चली जात हिन वहीं खेते। और हमार दीदी आइन, खाइन पीन सोई गईन, आराम करती हैं। चली हम बर्तन वर्तन धोए के खाना वाना बनाई। तो बहिनी हमरे गोभियो नाई बोई बाटे, और हमार दीदी आए हैं, और गोभी ओभी होत तो गोभौरा बनवइया रहन, आज हमारा गोभौरा खाए के मन कहत बा। तो बहिनी ये महतारी बिटियो सोवती हईन, जात हईन कहूँ खेते बहरिया, केहू के गोभी ओभी होए, बा एक ठी दुई ठी तुलाऊ गोभौरा बने डारब चलत हई। हे देखा प्रधान के गोभिया तो बहुत बढ़िया तैयार भई बा, एकदम फुलवा एकदम बड़ा बड़ा भवा बा, देखे लालच लागत बा। हाँ तो बहिनी जात रहेन अपने खेते, लेकिन अब अपने खेते ओते ना जाब। चलत हई नहीं प्रधान के मने गोभिया तूल लियब दुई ठू तीन ठू, और लइके चली जाबे, बढ़िया गोभौरा बनाऊ, अपने दीदी खवाऊ गोभौरा बनाए के, हुए भवानी के जाए। हे बहिनी, अरिया से तूरी कि बिचवा महा से तूरी, कहाँ से तूरी, हमरे समझे ना आवत बा, कहाँ से तूरी? हे एका तूरी बहिनी, कि हो वका तूरी बहिनी, कवन तूरी? ए, चलत हई तूरब, हाली हाली तूरी लिए, नहीं प्रधान के केहू आ जाए तो बहुत बदनामी होई। प्रधान के माय हन बहिनी, प्रधान के माय हन गोभी चोरावे बहिनी। तूर लिया बे बहिनी, तूर लिया बे, प्रधान के गोभिया तूर लिया बे। बहिनी, एक बार से न तूरब, बीचे बीचे तूरब, जइहा दूर से देखे त देखी न पावे कि हाँ तूरा बाटे। एक ठी हियाँ तूरी, एक ठी जाई वही तूरी। हे बहिनी, वही बीचे में तूरन, अब यही बीचे में तूर ली। अब हाली हाली तूर के भाग जाई, नहीं त आ जइहें त बहुत बदनामी होए। हमार बुढ़ियो बुढ़वा बहुत बनिहे बहिनी, काव करी, लेकिन खाए के मन कहत रहा, काव करबै करी। और घरहू ना रहा, हमरे खेतवा ना बैठा बा, आ यही देखे रहन है। बहिनी, ऐसे ठावे ठावे तूर लिया था, और जइहा देखाए उखाए ना, और हम तूर के लेके भाग जाई। हमार दीदी आए हैं, गोभौरा उभौरा बनाई खवाई, आज गोभौरा बनाई खवाई, बिहान लाई मुर्गा बनाई खवाई दिए, बढ़िया बढ़िया बने बने अपने दीदी खवाई दी जाई दिन है, तब के चली जइहे परदेस। अब बहिनी, एक ठी वही बीचे में तूरे, एक ठी यही बीचे में तूरे, एक ठी जात है हो वत्ते तूर लेबे, और लइके चली जाई, भाग जाई, नाहीं तो केहू आ जाए तो पकड़ जाबे हम, तो बहुत बदनामी होइ जाए। चोराई लियाई हो, चोराई लियाई, प्रधान कई गोभिया चोराई लियाई, प्रधान कई गोभिया चोराई लियाई। तूरी लियाई हो, तूरी लियाई, प्रधान कई गोभिया तूरी लियाई, प्रधान कई गोभिया तूरी लियाई। तूरी लियाई हो, तूरी लियाई, प्रधान कई गोभिया तूरी लियाई। लई जाई के गोभौरा बनाई लियाई, अपने दीदी के गोभौरा खवाई दियाई, अपने दीदी के गोभौरा खवाई दियाई। तो हे बहिनी दीदी, चोराई के तूरे है प्रधान के एमा, केहू जनी बतायू ना। और चलत हई बहिनी, बढ़िया बड़ा बड़ा गोभौरा बनाउब और छान लेबे और सब्जी में डार देबे। और जे जे देखत होई बहिनी, हमरे घरे आउ, थोरी थोरी सबका गोभौरा खवाई देबे हम। बतायू ना लेकिन, राम धे दीदी बतायू ना केहू जनी, नहीं प्रधान सुन लेइहे कि दखिनही आई रही गोभी चोरावे, बहुत बदनामी होए दीदी। सब जनी आयु, अच्छा, कि एक गोभौरा खवाई देबे, एक ठी तला वाला खवाई देबे, एक ठी सब्जी में चुरा रहे जौन उ वाला खवाई देबे। सब जनी हमरे घरे आइ जायु, सबका हम गोभौरा खवाई देबे। अपने दीदी खवाउब, लेकिन तोहरो सबका खवाउब। केहू जनी बतायु ना प्रधान खिया, जे जे देखत होयु। देखत हो बहिनी, अब कैसे लइके जाबे करी? अब ऐसे निहुरे निहुरे लइके भाग जाबे। अब नाही तो खड़ी होइके अब्बे मुड़े धरब जब गोभी, तो दूर ले देखाए बहिनी, ऐसे निहुरे निहुरे जात है भाग जाबे। भाग जाबे हे हो, भाग जाबे, प्रधान कई गोभिया लइके भाग जाबे। औ निहुरे निहुरे लइके भाग जाबे, केहू देखि ना पाए, गोभी लइके भाग जाबे। चोराई लियाबे हो, चोराई लियाबे, प्रधान कई गोभी लइके भाग लियाबे। चोराई लियाबे हो, चोराई लियाबे, प्रधान कई गोभी लइके भाग लियाबे। तो चलत हई बहिनी, निहुरे निहुरे लइके भाग जाब, अपने घरे पहुँचब। और जे आए जाए ते आए जाए, वही थोरी थोरी कनिहार बा, वही केहू आवत जात नाय ना, वही केहू उठा नाय ना, हम लइके भाग जात हई घरे बहिनी अपने। तो बहिनी निहुरे निहुरे वही कोनवा से यही कोनवा पहुँच गए। अब जात हई कल्ले कल्ले भाग जाब घरे, फरार हो जाब। फरार भए के बाद में के जानत के तूरिस के नाय तूरिस, केहू जान वान नाय पावत बहिनी, चाहे जेतना चोरी कइलिए, चाहे जेकरे के पकड़ न पावे जब लग तब लग जान लिए साफ बा। तो बहिनी निहुरे निहुरे लइके निकर चुकी हैं। एक गोड़ खेते के बहिरे बा, एक गोड़ खेते के अंदर बा, एक परग और बढ़ाई, बहिरे निकरे न पाई, खड़ी होइके लइके भाग जाबे, केहू देखो कि न पाई।